कहो दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी बोलती नाई है हो, कहाँ रहि गई? कहे रही चलब मेलवा देखे, देखाए नाई परती हैं। का जनी ललका जिज्जी, देखाए तो नाई परती हैं, कहे तो रही चलबे। का जनी कहाँ है, बुलावत तो जात बाटे हमरे लोग। बड़की जिज्जी, आ चला जा का हमरे लोग हो दखिनहा, कानी कहाँ बड़की जिज्जी लगाए हैं, उनके सपरइया नाई ओरात है, नहीं तो अब दुर्गा जी देखो मेला में पहुँच गई और हमें लोग यहीं रहि जावा जाई जानियो। और चली जल्दी से, कानी कहाँ बड़की जिज्जी रहि गई। ए अम्मा, हमहू चलबे मेलवा, जाना हमें छोड़ के। अरे बहिनी, देखी ललका जिज्जी, इहो पिठियाइ लिहिस। हे, नहीं तो का बताई, जौने बाती डरा उहे भई, पिठियाइ लिहिस कलुआ हमें, हम का करी? तो ते हमन के सथवा का जाबे, जाते नहीं अपने यार दोस्त के साथे, लवंडी लफाड़ी साथे जा, हमन के साथे का जाबो तू? जा, जाते नहीं, तोहरे गाँव में इतना लड़के हैं, लड़कियन के साथे तुम्हें जाए के चाही। अरे दखिनहा, नाई जनती, हमें लोग के सथवा ऐसे जात है, कहो कल्लू, कि फुलगियना जइहें, नहीं, फुलगियना के चक्कर में ना रहा, फुलगियना हमन के साथे नाई जात ही, उन्हों अपने सखी सहेली के साथे जइहें। तो एकरे चक्कर में ना रहो कि फुलगियना हमन के साथे जइहें, तो तू आए है हमरे लोग के साथे जाए, जा अपने यार दोस्त के साथे तू। नहीं, नहीं, हम तोहरे लोग के साथे जाबे, हम नाई जाब अपने यार दोस्त के साथे, तोहरे लोग के काहे मूड पिरात बा? अम्मा हो, हम तोहरे साथे जाब, जान लियो। हाँ, हाँ, ठीक बा, चल, चल दादा, चल हमरे ही साथे चल। ई कानी कहाँ बड़की जिज्जी रहि गई, नाई आवत ही, जाते कल्लू बुलाए लेते हो। हम नाई जाब, हम जानी सब पैसा हम भगाई देब तोहरे लोग, और चली जाब कल से निकल के हम। अरे बड़की जिज्जी, इतना देर लागत है हमार बड़की जिज्जी, चलो जल्दी, नाई बे मेलवा खतम होइ जाई, कौन फायदा हमन के जाए। हाँ, तब का बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही कहत हैं। तोसे हमरे कहे रहन बड़की जिज्जी कि तनी जल्दी करी बड़की जिज्जी, लेकिन तू देर कइ दियो। और चलो हमार बड़की जिज्जी, नहीं अबे मेलवा खतम होइ जाई तो हमरे लोग के जाए कौन फायदा, झूला उला हटि जाई। आ झुलउआ झूले के मारे जात है हमरे लोग। चलो बड़की जिज्जी, आज वे बड़का झुलवा झूला जाई हमरे लोग। आ चुप रहती ललका दखिनहा, मने इतना जल्दी इतना भारी मेला इतना जल्दी खतम होइ जाई हो? तोहरे लोग के बात ई एकदम से अजीबे बाटे। आ चलो तनी भर देर होइ गया तो का करी बहिनी, काम करे लाग रहे हैं, जानबूझ के नाई देर करे रहे हैं। और माता जी गई का? हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी गई, चलो हमरहू लोग अब। हाँ, हाँ, तब चलो ललका दखिनहा, चलो जल्दी जल्दी चलो, देर ना करो, चलो। ये बड़की जिज्जी, हम तो कहत हन एक ठो गनवे गाइ देतू हमार बड़की जिज्जी, तब चला जात। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, अबहिन कौनो उतना देर नाई होत बा, एक ठो गनवा गाइ दे बड़की जिज्जी ना, तब चला जाए। दुर्गा पूजे के एक ठो बढ़िया गाना गीत गाइ दियो। मने तोहरे लोग का अबहिन देर होत रहा, अब नाई देर होत बा हो। अब चली गाना गाई यही, अच्छा ला एक ठो गाइ दीत है। बोली राम से सुफनखा मुस्कुराई के, बनवा में आई के ना। बोली राम से सुफनखा मुस्कुराई के, बनवा में आई के ना। राम कर लो मुझसे शादी करो बन के आजादी, राम कर लो मुझसे शादी करो बन के आजादी, हमें राखिला, ओ हमें राखिला दुल्हनिया बनाई के, बनवा में आई के ना। राम कर लो मुझसे शादी करो बन के आजादी, राम कर लो मुझसे शादी करो, करो बन के आजादी, हमें राखिला, ओ हमें राखिला दुल्हनिया बनाई के, बनवा में आई के ना। बोली राम से सुफनखा मुस्कुराई के, बनवा में आई के ना। बोली राम से सुफनखा मुस्कुराई के, बनवा में आई के ना। राम माने नहीं बात, गए लक्ष्मण के पास, राम माने नहीं बात। राम माने नहीं बात, गए लक्ष्मण के पास, राम माने नहीं बात। राम माने नहीं बात, गए लक्ष्मण के पास, लखन काट लिए, ओ लखन काट लिए नकिया गुस्साई के, बनवा में आई के ना। राम माने नहीं बात, गए लक्ष्मण के पास, राम माने नहीं बात, गए लक्ष्मण के पास, लखन काट लिए, ओ लखन काट लिए नकिया गुस्साई के, बनवा में आई के ना। बोली राम से सुफनखा मुस्कुराई के, बनवा में आई के ना। बोली राम से सुफनखा मुस्कुराई के, बनवा में आई के ना। हे अम्मा, बड़की अम्मा, ललका काकी, मने तोहरे लोग यहीं गना गइबू कि चलबू, अब देर होइ जाई कि नाई? हाँ, हाँ, बाऊ कल्लू, चलो, चलो, सही बतिया बा, चलो हो ललका दखिनहा, नाई देर होइ जाई। आओ, बहुत गाइ लिया गाना, अब चलो। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, चलो, चलो, चलो। अब चलो बड़की जिज्जी, लेकिन बड़की जिज्जी बड़ा नीक गाना गायू। हाँ बड़की जिज्जी सही, ललका जिज्जी सही कहती हैं, बड़ा नीक गाना लेकिन बड़की जिज्जी गाए। अब चलो, सही बात है, नाई देर होइ जाई, चलो। हाँ, हाँ, चलो, चलो। अरे हे भैया, उतारो भैया, मरि जाब दादा, उतारो भैया, जल्दी उतारो, जल्दी बनिया क उतारो, नाहीं बे मरि जाब यहीं दादा। अरे हाँ भैया, जल्दी उतारो दादा, जल्दी उतारो, नाहीं बे मरि जाब, हमरे गिरब दादा। उतारो जल्दी, नाहीं मरि जाब, जल्दी बनाओ आपन झूलावा, उतारो दादा, नाहीं अब्बे आज चली बसब हमरे लोग। बड़की जिज्जी, कुछ करो दादा। अरे बड़की अम्मा, का डेरात हई हो? देखो आइसक्रीम, ला 10 रुपया जाई खाए ली तो बड़ा नीक रहत, दई देती 10 रुपया। आ जाते कल्लू तो बड़ा नीक रहत है, मौत सर पे मंडरात बा, तुहाँ आइसक्रीम के परा बाटे, कैसे यहाँ से उतरी? अरे भैया उतारो भैया, जल्दी उतारो, जल्दी बनवाओ अपन झूलवा दादा। अरे का उतारी, आधा भाड़ा दिहे रहिउ तब नाई जाने रहिउ, आधा किराया दिहे रहिउ, कउनो बात नाई बाटे, पूरा झूलक आनंद लियो। ए भैया, पूरा किराया ले लियो भैया, ले लियो, ओसे ज्यादा ले लियो भैया, पहले उतारो दादा, ना अब मर जाबे। उतार दे भैया, उतार दियो दादा, उतार दियो, हमरे बड़ा डर लागत बा, उतार दियो। अरे हमार बड़की जिज्जी, कौनो उपैया करो हमार बड़की जिज्जी, हमरे बड़ा डर लागत बा हमार बड़की जिज्जी, कौनो उपैया करे है भैया, उतारो दादा, जल्दी उतारो भैया, उतारो। नाहीं अब्बे हमरे यहीं तीनों चारों जने चल बसब भैया, उतार दे जल्दी से, हमरे लोग के उतार दे दादा। अरे दहिजर क पूत, उतार जल्दी, मरी जाब तब उतरबे का रे मनइवा। देखत ही बड़की जिज्जी, बड़ा रद्दी मनई बा, देखत है दहिजर क पूत। बड़की जिज्जी, मने बताओ, पैसा खत्ती केहू के जान ले ली, देख लियो बड़की जिज्जी, ऐसन ऐसन मनई पड़ा है हमार बड़की जिज्जी यह दुनिया में। देखत ही पैसा खत्ती मारे झूला पे, खराब खराब झूला पे अटकाई दीस बड़की जिज्जी। देखो हमरे कैसे लटकल है, कैसे गिरब यहाँ से, तो कच्ची छड़ी निकरी नाहीं हमार बड़की जिज्जी, बची नाहीं। जल्दी कहा उतारे, नाहीं अब उतर जाब त इन्हें लतियाई दे बड़की जिज्जी। जी के समय में आधा पैसा देके गई, झूला बैठ गई, तब नाई जाने रही। रुक जा, बनवावत हई झूला हम। अरे हाँ हाँ हमारे भैया, जल्दी बनवाओ ना, ये हमरे आज चल बसब तो का करब दादा। ललका दखिनहा, चिंता ना करो, बनवाई मनवा बनवाई, चिंता ना करो बहिनी, मरब नाई हमरे, मरब नाई, हमन के लड़के बच्चे अनाथ ना होइहैं बहिनी, माता रानी रक्षा करो।